कहा दुलहिन, और कहा, राही बाटे आवे में कौनो दिक्कत उक्कत त नाई परा, कौनो परेशानी त नाई भय दुलहिन? नाही अम्मा, काहे दिक्कत परेशानी परी, खाते पियत चली आए टहरते। बताओ बहिनी हमरे कहाँ है दादा, कौने ठाई सौरिया उरिया किहे बाटिउ? अरे दुलहिन बैठा, चाह पानी पियो, तब अब्बे भेटाई लिहा अपने नंद से। बैठा, हे दुलहिन बैठा। अब कहत हई अम्मा त बैठिन जाइत बाटे। त और सुनाओ दुलहिनिया, अपने जियरा क हाल चाल, लड़के बच्चे कैसे हईन, अब बनवारी भैया कैसे हईन, सब कुशल मंगल बाय घर में? अरे अम्मा, सब कुशल मंगल बाटे। आवे भरिक नाई रहा, लेकिन का करी, नंद के नाते चली आए। नाई है कहतो तोहरो सब कि तोहरे नैहरवा वाले नाई देखाए परिन। त अम्मा इहे चली आयन। दो चार दस रोज रहब, ज्यादा दिन नाई रह पाई। का करी, घरहू कुल देखभाल करे के बाटे, केहू के सहारा नाई बाय अम्मा एक पैसा के, कि हमरे ना रहब केहू सहारा कई दिए। अरे बच्चा, वतने बहुत बाटे, चली आयु दादा। देखा हम पुरनिया मनई का करी, काव काव अकेले करित। अब बुरा ना माने हमार दुलहिन, तहार नंदिया बड़ी पतीसी ही, बड़ी पतीसी। सुअठ मसाला पीस के दई दियो त जौन नखड़ा करत ही। अब बताओ रे हाल, हम कई का कौनो मेर से दई दियत है, तौने मुँह फुलाए रहत ही। त हम ही कहेन, बलाए ले अपने भौजाई के, अब वही तोहार निपकइहैं, हम ना निपकाए पाइब। दुलहिन, हमरे जांगर धरा बाटे? जांगर नाई धरा बाटे, तबो करा करी था हमार बच्चा। अरे अम्मा, अब उहे बाटे, काव कही, जे जतने नीक पाई जात है ना, तेकर तेतने नाई कदर करती। एक ठो हमरो सास हैं दादा, मरे लागो तोहरे भरोसा नाई परी, कहियो नाई कहिहैं कि अच्छा पतोहिया बीमार ही तो चली जाई, देखी नहीं आई, एक गिलास पनिये दे आई। अरे देखाए नाई परिहैं, देखाए नाई परिहैं। अब अब्बे नीक सूक कुछो बनाओ चनाओ तो तुरंत आए टपक परिहैं, तुरंत, डियर ना लागी, जान्यो। जाए दो महतारी, तू आपन धर्म करम करो, ते अपने पहुँच जाए अपने फर्ज का। हाँ दुलहिन, उहे तो। अब का करी दुलहिन, छह छह को लड़का पैदा कई लिहे हई, हैं? यह महंगाई में हमरे सबके दाज दियत रही। अरे हमरे सबके जमानवा दूसर रहा बच्चा, अब जमानवा जरे जाए कुल सुलगौना पड़ा है। ई महंगाई दादा, लौकी कोहड़ा 40-40 रुपया किलो बिकात बा। हमरे सबके जमाना में लौकी कोहड़ा केउ पूछते नाई रहा बच्चा। और चना के दाल, मटर के दाल, अरहर के दाल सयम्मर हुअत रहा। अब के जमाना में दादा, पानी बादे कुलिये मोल लियो, पनियो का पैसा लागत है बच्चा। हमरे सबके जमाना रहा, कुआं से पानी भर भर लावा जात रहा, नहावा खावा जात रहा, कहूँ एक पैसा काम नाई लागत रहा। अब तो जगह जगह पे पैसा, जगह जगह पे पैसा बच्चा। तउने पे बोलित है कि दादा, आहे उपाय कराई लियो, अब लड़का बच्चा ना पैदा किहो। देखो अब का करत हई। ई बतिया तो फुरे कहियो महतारी, हमहू ई बात से बहुत खफा रहन। कहत रहन इहे कि अब की चलब तो नंदरानी के बहुत बोलब डांटब। चलो ठीक बाटे, अब का कही। अच्छा त दुलहिनिया, कुछ लाए है सुअठ सठौरा बनाए के अपने नंदिया खरती कि नाई? आय, कि ऐसे चली आई छूछे छूछे हाथ है? अरे महतारी, अब लाए काहे नाई हन? जौन हमरे जूड़ा आटा तौन तो लइके अइबे किहे हन। अब काहे छूछे छूछे हाथे आई, शोभा नाई दियत है वैसे। लेकिन हाँ, थोड़े बहुत लाए हन, बहुत ज्यादा नाई लाए हन। अब का करी, हमरो बड़ा परेशानी रहा यह समय, पैसा कौड़ी नाई रहा, लेकिन तबो कहन लाओ थोर थार लिहे चली दादा, नाई तो नंदिये हमार ताना मार डारी। नाई, नाई, नीक किहू दुलहिन ले आई, बहुत अच्छा किहू दादा। चलो, चलो, आओ, चलो दुलहिन, तोहरे नंद के रानी के कोठरिया बताई दी, वही कोठरिया में लेटी हैं दादा। हाँ अम्मा, हाँ, चलो बताई दो, नाई तो कहिहैं आई ही हमरे बूढ़े से बतुआत हैं, उल्टे तोहरहू ऊपर आप जस धरिहैं। चलो, चलो अम्मा। हाँ दुलहिन, चलो, चलो हमार बच्चा, चलो।